तो फिर जाब ना मऊ, ई टाइम नंगा जाब, ये मऊ रहबा। मतलब? हाँ, जाब ना मऊ। हाँ, उ दहिजरा क नाती का ले आए बाटे? ये जौन तोहरे यहाँ एहन कस नहीं है। तो बिना मतलब का बोला थे रे। पनिया पीबे? हाँ, लावा पानी पी ली। ऐसे बोल अंदर। अरे, तो पनिया कब से रखा है, आँखी लद्दू। मुँह में डाल देबू? अरे। लील उल का हमका देख के भागत रहा। क्यों रे? चुप रहा, बिट्टी, रोवा जिन। चुप रहा। बिना मन का हमार बिटिया गए है। चला जाए जा, जान लग रहा। गर्मी होती है, का जाने का हुए, का नहीं, पानी कहत ही? हाँ? चली जाई नैहरे, हम 2 दिन का काम है। 2 दिन का नैहरे? हाँ। का करे? आ जरूरत है कुछ और का करे? आ, कैसे अचानक में? फोन आ रहन ना प्रताप के लगे। हाँ। हाँ, हाँ, परवे आ रहन। भैया, हम ना जाइन, जा माई से पूछ लेना है, भाई, हमार खोपड़ी नोची है माई, तू मालिक होइ गया हा, अपने मन को होइ गया हा, पठाई देत है जहाँ मन कहा है, हम कुछ होबे न करे, उनका जनती नहीं है आदत। जानत तो वही आदत उनके। तब फिर, अब तनी तनी बात में दुनिया क उटका पुराण सब कहब शुरू कर दी है। चलो ठीक है, तो उसी पूछे, तो कहे माई से पूछा, माई से पूछे, तो कहीं जा तो उसी पूछा, ये पूछा ही नहीं होत रहत है। जा पूछ ले उनसे। कहाँ बाटी, कहाँ गया? आ, ठीक है बा, का कहा थी, जा चली जा, और अपन 2 दिन के बाद यह चली आऊ। हाँ, ठीक है, जात है पूछे फिर। हाँ, निमिया कहती रही का, जा देखा। जात है पूछे, देखी का कहा थी। तो गर्मा तो है बहुत। अम्मा। का? कहा थी चली जाई नैहरे 2 दिन का। का करे? भैया, हमरा यहाँ पूजा उजा सुनियो, वही बिना आ। जाए के जरूरत ही ना है ना। भैया कितना बड़ा परिवार है, पूजा सुन ले, का तोहे बिना पूजा न होए का? सारी टहल घरे परी बा, आ तू नैहरे के उदवासी है। हम कहा थी बहन बिटिया के था बिना होत ही। बहन बिटिया होत ही नहीं, जैसा अपन मौका देखे। अहाँ तो बिट्टी घर में कह दिन लेंगे, रोटी पानी करे। तोहार चौका बर्तन करे, गोबर काढ़े नहीं आए हैं। 2 दिन के आए हैं, चली जाइए अपने घरे। हम कहा थी गोबर जिन करिए, रोटियाँ तो बने के दे देंगे। का रोटियों ना बने सकती? हमसे कल ना जज्जी हुई अपने भतार से पूछ। विदा कर जा। उनसे पूछत कहन जा, माई से पूछत, ओसी पूछत, तू कहत के जा उनसे तो माई से पूछे आया, माई रोकत यहाँ जिन जा। जो माई के बात लेके चलबू, वो माई के बात लेके ना चलबू, जा भतार से पूछा। मतलब जरूरी काम रहा, तू ना जाए दे तू। हाँ, ना जा दे। तोका कौन चीज के दुख देता है कि हम तोका हम नैहरे पठे हम कहत ही दुख रहा का, तब बिटिया जाती नैहरे। टाइम से जावे, हमरे टहल बा। तोहरे टहल कबो न चुके, साल के 12 महीने तोहरे टहल रहे घरे में। अरे तो जिन खेती कर, जिन गोरू कर, जिन लड़का फड़का कर, कुछ टहल ना न जा उड़। जब देखा तब अगड़ती रहत ही। तू का कहत ह पहले बतावा, जाए के है कि नहीं? मार बिगड़त यहाँ कहती जाओ अपने भतार से पूछा, चिल्लात यहाँ। कहत यहाँ कि घरे के टहल करे, नैहरे ना जाएगे तो कौन दुख देत है? मतलब दुख रहा जानत हो तब जानत हो तो। हम तो बता रही। जाओ अपने माता जी से पूछते ना, तो हम आइन तो कहत यहाँ ऐसे। भियान सुनिए ना पूजवा। हाँ, भियान सुनिए तो आजे तो कहत ही जाइए। अरे हम का बताई दुनिया के जौन ते अबहीं हम कह दी जात, अबहीं हमार खोपड़ी नोची डई है। हम कहत है बिट्टी त बा घर में रोटी पानी करे के, कहत यहाँ का गोबर दुआर करे आए बा, अपने घरे करे हियाँ ऊपर है। तो यह बात यह ना भाई, हम बोल दी त कहिए भारू होइ गया हा। हम कहे के बाटे न गोबर दुआर कर लेंगी तो का? मतलब आपन बिटिये बिटिये या दूसरे के जान पड़ते कि माटी आए बा। अपने बिटिया के तो बहुत दुलार है। अरे ठीक है यार, हम कहत ही का कही हम, एहमा का बोली बतावा। तू जाए देबे कि ना, हम तोहका जानी त बस। हमरे बरे ते हम कुआं हम खाई जाई त हम कहाँ जाई? जा शांति रहा, सोचब वहीं देखब जौन होई खोई होई। चलो ठीक है, लेकिन बताई दे हमका। हाँ ठीक है भैया, समझू। के सोची ना पतन जाए भी ना हमका। फालतू भाई दिमाग जिन खराब करा, बरबरावा जिन करा, समझ गया कि ना? के का का बोली हमें? उनका बोली तो उनका खराब लागे, तोहका बोली तोहका खराब लागे। दिमाग खराब है ससुर। दुल्हन, ए दुल्हन। का बाटे? का तई? धनवा सनवा न लागे का? हमारे नहीं आई धनवा लगावे क्या? हैं? खेते काम करी कि रोटी पानी बनाई कि गोबर पानी, गोरू बछरू देखी, और एक जनी के त नैहरे पठाई देहे यहाँ। बस दुलहिन, तू देखाइ दू, तू अपन असली रूप देखाइ दू। वो तो चली गए, ठीक आटे, लेकिन तोका का भा है? हमका का भा? एक जनी के त नैहर करावत हा, हमरे नैहर नाई बाटे, हम नाई जाए सकी, ई अटक के मरी का हम? कहत ही दुलहिन, बेच देब खेत बारी, भीख मांगत जाबे, ये जान ले, अगर ये नौबत रहे तो। तो का माइन का ताव देखावत है, ओनहु के देखावा करा। बस दुलहिन, बस ई लगते जाते उनका लियाए के आवे, और अगर अच्छो उल्टा पुल्टा बोल दे तो वही ठाई रहिए। जा लियाए आवा, जा जी लियाए आवा, हम आऊ ना करब, हमरे बस का नाई बाटे। हाँ, ठीक है, हमेशा। जिन करा, जा। हाँ, ताव हम इनके झारत रहत है। नाई बोली निकरत रही, लेकिन अब जौन बोली निकरत या ठीक है। बोले जिन, दहिजरू क नाती, इतना दिन गए होइ गवा, तोरे मयो मोह नहीं आए। और घरे जाए तो कहे जिन, घरे हम जाब ना, बता देत ही। जब अउबे कमाई के, तबे अब हम घरे जाब, ओकरे पहिले हम जाब ना। ना जाब कहत ही भाई, ना जाब तो ना जाब। जीजा के फोन आए बा का? हाँ, आए तो बा, रखा। अरे बतलाइ ल्या। का भा, आए तो बा फोन। नाही, जौन बिगड़ी आ, उहे कहते, काहे बिगड़ी आ? बिगड़ी यही कहत हैं, जा घरे चली जा। आ तो सही तो कहत हैं, कामे के समय आए बा, घरे जाए के कहत हैं, तो एमा कौन बड़ी बात के? का सही कहत हैं? कई दिन हमका आयन भवा। आ कई दिन का धान सान मने के लागत है, काम भरत रहन हो गया, कहत होइहैं जीजा। तोहरे मूड़े पे यही जैसे। मूड़े पे हमरे नाय न, का मनसेधू घरे न रहत न जाए के चाही? नाही, उ बात नहीं है, उ बात तोहरे अंदर सोच होई, हमरे अंदर ना है। आ सोच का, हम कहत ही कामे धंधा के दिन है, एक मारा कहते चली जा, करा लू, फिर चली जाऊ अपन रहू। तोका तकलीफ होत होए भौजी ना, तो हम अबहीं चली जाई, जानत है कि नहीं? हमका तकलीफ ना, तू तो कहन के जर जा तू बोले पे हमरे। हमका कहन के जो घुमाए फिराए बात करतू ना, तो हमरे बहुत गुस्सा लागत है। जब तू हियाँ ए तरह करती है, तू ससुरे में काहे नहीं कैसे पोवत खवावत रही होबू? नहीं, तू जा, तू पोवे खियावे। अब मारा तो हम कुछ बोलत बा ना, अगर जर बुतात है, तू बैठी रह, रह तू ना हमरी तरफ से। जे नहीं बोलतू, नीको तो हम बोले बिना लगते नहीं रही। का जनी कहाँ से आके बीछी अस टुकत रहत है। मारे यहाँ जीव गियाले हैं, 2 दिन के आवत निकुरा फूलत है इनके, न जानी केतना हमहिन खात है। का भा? कैसा बड़बड़ात गया? कुछ नहीं माई, हम चली जाब अपने घरे, जान। अरे काहे के, कुछ तो बताउबू के का कहे से? अरे भौजी का अपने जा, चली जा अपने घरे, का हियाँ बैठी बाटू? भौजी के कमहिया खात गया, का कहाँ गई, आवे चल के हम पानी उतार ले। बिगहा में धान लगवाई लीन, लगवावत देर ना बा, तुरंत घरे की इशारा करे लागिन, जा चली जा। कहाँ गए रे? कहे कि हमारी बिटिया कहाँ से बोली है? हाँ? के हो तू बोले वाली? का बोले तोहरी बिटिया का? कौन ती गोली मार दी तोहरी बिटिया का लाठी? काहे तू पठवत यहाँ? का पठवत है जीजा? हाँ? फोन आ रहा है, बतलात रहे, गरियावत रहे, वया कह दी। उनका जरूरत है तो गरियावत यहाँ जाए, कमात है, पैसा नहीं देता है, उनका खर्चा कहाँ चले, कपड़ा ओढ़ा ना कहाँ चले? हाँ, तू देत है खर्चा, देत ना, और के देत बा? देता ही ना कुछ। हाँ। उल्टा बोलत हूँ। तू साथे साथे लाग रहा तू, तू हमारी बिटिया के बोले वाली न हो क्यों? हमका का जरूरत तोहरी बिटिया को उल्टा सीधा बोले कुछ? तू नैहर ना जाए पाऊ है, हमारी बिटिया के ताव झारत यहाँ। ताव ना तोहरे की ना मलकिन नहीं न होए। आ, कल हाँ। मलकिन? सब चीज के तोहका मलकिन कह दिन, सारी चीज तोहरे हाथे दे दिन, तब तू नहीं रही है नैहरे जाए पहले के। सुन ले, चिल्ला हाँ। जिन, बहुत तू चिल्लात हो। काहे के ना चिल्ला रे, हमारी बिटिया के बोले जिन। बोले देबू कि नहीं? नहीं ना बोले तोहर बिटिया है, है। तो हमसे ऊपर रहबे। हमहू के बिटिया ही आई यही है। माई चुप रह, हम झगड़ा करवाओ नहीं। का ठीक है, मार गरियावत रही, उहे कहन चली जा घरे, उहे जा। वो अपने आदमी के चाहे जौन कहे, तू ना लड़ तू भैया से। एक बात बताई भौजी, तोका जीजा बहुत पिरात हैं, जा चली जा, हम ना जाब। पिरात नहीं, नहीं, ये तोका कहे चली जा, काम एक समय आके चली जाओ, फिर और का तोका कहे? तोका तो रोज कामेन का समय रहत है, तोरे घरा नहीं काम एक समय है, जौन पूजा पाठ करे जात है। हमसे लड़ा जिन, माई बिटिया मारे। का अरे हियाँ होला, का होता है? ए हमारी बिटिया कहाँ है? जा चली जा, जा चली जा, ना जाए पाई नैहर, हमारी बिटिया खदेरत यहाँ। पहले सुनिए ना, अपने ओटे रहत तू। कुछ ना, जीजा के फोन आ रहन, जन का बतलात है, तो वही हम बैठ गए, हम कहे, "जीजा के फोन आ का?" हाँ। तो कहीं हाथ धर दिया, तो यूं ना बोले कि नौकर रहन घरे चली जा, काम है। वो या कहे, "बिट्टी चली जा घर, काम है, फिर चली जाऊ।" वो या चिल्लाती हमार। वो दो परानी है, चाहे जौन कहे। तोहका का जरूरत क्या बोले क्या? तू के हो तू बोले वाली? हट जा हियां से। हमका जरूरत ही ना है। दिमाग खराब कर तू। और दुई परानी है, चाहे जौन कहे, उनके अंदर न जानी कौन दुख भरा बा। चला ठीक है, वही की बात खत्म कर भाई। हाँ। हम खदेर जाई तोहरी की नहीं। चुप मारे रहा, चला, कि चाहे जिन करत जा। बिना मतलब, मतलब का। इनका सबका पछतावे बरा रहा। हाँ, तो आज बसो वाले तो याद झगड़ा। पैसा का इतना लेके तो इतना किरावा ले। हमारे जमाने में कितना ले? दिखा दे सबे का। एक आध दिन ज्यादा हमार मूड खराब होए, मुहारे के सामने जो सड़क या दीवाल खिंचवा, एको बस वाले न जाए पाए। भाड़ा ले, एक तो 2 ले, 2 रुपये में आ जात, कहा था 25 रुपये। बरसात के समय आ, केहू कहे जौन इहे जान ला सपन देखत रहे, आइ गया। का हाल है बाबा? कुछ नहीं बेटवा, कुछ कहता नहीं बा। कैसे टेंशनान है? टेंशनान ये है कि बेटवा हमरे लगे भी जान लीजिए मन का जीव खो दी और हमरे पास कौनो रास्ता है ये। नाही, जीव जिन खो, अब जीव जाए त अपने से जाए, खो दे, परेशान होइ जाइहैं सब। ये जान लिया। हाँ। एक जनी यहाँ कबो बोलती ना रहे, लेकिन ऐसे बोली जैसे जान परे करेजवा मारत यहाँ भाला। हाँ, लग जा। ये जान ले बेटवा, हमार बचे के उम्मीद। नाही बाबा, ऐसे जिन कहा, अबे तू जीबा 50 साल की। कहो, अच्छा ही बतावा। हाँ। जौन तोरे बुआ। हाँ। हियाँ कैसे रहा? का बताई, अम्मा से जमत ना है तनिको। ये जान ले बेटवा, हमरे हियाँ जान ले, आवब चलती यहाँ धरती गोड़ ना धरती, कबो बोलित ना है। हाँ। तो हमरे बड़का जनी आज हमको बहुत नीक बेकार सुना दी, तब ताव हम चलाए, हम कहे आज जौन हो तौन देख ले। हाँ। बात चढ़त तोहरे तनी न तनी में ना। तब? आज ये इतना है कि मन का बेटवा आई लिया, आई जाए आज। हाँ। हाँ। भले करे चला आया। कहो इतना दिन रही है। हाँ। कबो हाल चाल ना ये बेटवा हमार। जानती यहाँ भले होबे पुरान खून था, हाथ का करे खा ले। सारे तो हमरे बेटवा है एकदम बेकार है। हाँ। हाँ, बेटवा उनका का, इनका सारे जान ले फायदा का, हम जान ले पछतात। एकदम कौनो मतलबे नहीं ना, जैसे जान परत आवत है रिश्तेदारी, 5-6 दिन रहे, नहीं फिर निकल। कहे सुने में ना आया, हाँ? कुछ नहीं, अगर बोल दी तो जान ले जबान ही निकले। कुछ तो ना आया तोहका? अरे वैसे यहाँ जैसे नात रिश्तेदार में कहते ना, कहो का हाल है, वैसे बाबू का हाल है, ठीक है। अब का कही तबीयत माँ खराब है। हाँ, कुछ खाए हुए है ना तू? खाना हो का बताई बेटवा, पानी पिए ही सवेरे से। पानी पिए है? खाबे ना भया कि मिलबे ना भवा? अब जौन समझाओ मैं, जौन जौन बात बोले मैं खाबे का करबे? भर के पेट है तो हाँ। हाँ। अपने बाबू के तैयार हो, तैयार करवाओ जल्दी जाओ। बाबू के लिए आ जाबे? नहीं हो। कहत तो वह बाबू के तैयार करा। नहीं, उनका हम कहती कह दिया जौन अटे तोरे बुआ तैयार। हाँ, तो एस कहा तो कहा था बाबू कह दे तैयार हो। बुआ का बाबू ना कहिए, बाबू जमत ना है। मलकिन यहाँ हमरे माई, जैसे तू हुआँ खरबान है, वैसे हियाँ माई। उनके अलावा केहू चलत ना है हमरे घर। मतलब? अरे मतलब बताओ तो, जैसे तू अपने घरे के मालिक है, अपना के लगावत है, वैसे माई हमरे हियाँ लगावत है। हाँ? कि उनके रहते हुए केहू मालिकाना हक लेना। अब तोहरे रहते हुए केहू मालिकाना जताए तोहका सही लागे? ये जान ला, हमें रहते हुए केहू अगर उकर दी तो ये जान ला, खो ये उई दी, उई तो लगी वही बतावत ही, वही कहत ही, जैसे तू हियाँ ऊपर आ, वैसे होए, माई हमरे। साथी करवा दे, जल्दी तैयार हो जाए। का? अपने माई से कह दिया। नहीं तो आज ये समझ ले। हम माई ये जान ले बेटवा, फिर जाब ना मऊ, ये चाहे नंगा जाब, ये मऊ रहा भाई। मतलब? हाँ, जाब ना मऊ। यहीं रहबे? हाँ। बुआ के बता दी? हाँ, बतावा जल्दी, कह दे तैयार हो। ज्यादा देर ना लागे के बेटवा। बुआ, हाँ। जा तैयार हो, जा घरे। कैसे घरे जाई? कैसे जैसे आऊ। आए तो अपने हाथे गोड़े से आए हैं, जब मन कहे तब जाबे। मन कहे आए, आए हाँ तोहरे बुढ़ऊ लिया जाए। बक रे, मजाक करता है, झूठे। आज देख ले बहरवा चल के का मजाक करब तोहसी। हमका डरवावा जिन, हम जाब ना। तू माई पूत हमका जाइन बरे लखत रहा, हम जाब ना। आ चल के देख ले, हुई आए यहाँ का हम झूठ बोलब, अबे तक कत ना बताए का आए यहाँ। सही आए हैं, जाई देखी। हाँ, देख ले, हुई निमिया के तरह जा तैयार हुआ, देखा जिन हमसी कहन बहुत जल्दी है, कह दे तैयार हो। एके मतलब सही है, उ दहिजरा के नाती का ले आए बाटे? हाँ? का ले उ आए है बुढ़ौना? ले ना आया, लिया जा तोहका आया। हम ना जाब कतौ। कतौ ना लिया जइहें, घरे। नाही बे, ना जाब। धान उन लाग जाए तो आराम से जाबे, बैठे बैठे खाबे खिचड़ी चुरई के। धान तो हियाँ लग गा है। तो हियाँ लग गा है, हुआँ तो ना लाग। अच्छा। अब लाग जाए तब जीव बचावा आया है। अच्छा, तो हाँ, 1 बीघा लगवाए बस जीव बचावत ही। तू लगवाऊ हो, आऊ दूसरी टाइम, अगले दिन जौन तनिक बचा रहा बेरनी वाला, ओका गऊ खोंसू हो, बतावत जहा कि तू तनिक तोरे महतारी के बस के रहा है, मनई चला गा रहन छोड़ के, समझे? हाँ, तो ओका रहा तनिक हमहीं सब लगा ली, तू है लगाए के 1 बीघा गिना देती है। कुछ न कैले बे, तोहरे माई पूत उहै मुँहे है बस। ऐसे परा रहत न लगाई हम जानत ही। हाँ। जा यहाँ देखा नहीं तो वहीं बमकिहैं, चला अइहैं घरा। सनपाता हवे पता ना कैसे। वैसे तोहरे हमका लागत जौन यहाँ ना है। के? जेठान तोहरे। तो का भवा तोहका? तो कुछ कहीं उनका उहै आ यहाँ। ओए का कहिहैं? उ का कहे हमरे विषय में? पता ना, नहीं बतावत रहन, हम का जानी तोहरे तो का दुनिया भर कहानी आवत है। जात ही देखी थी। जा जल्दी। आराम से हियाँ आके बैठी, यहाँ जीव जुड़वावत हियाँ। लड़ाई झगड़े से छुट्टी न पइहें, पनिया कह दी दे दे, नहीं तो ये होए पनियो ना पूछे। अम्मा, ए अम्मा। का बा? पानी लेके जा दे दे। के आए बा? बुआ के ससुर। भले आए हैं। हाँ, यहाँ कहन जा, कह दे जल्दी तैयार हो। आए बताए तो इनके विश्वास है ना होत ही पहुड़ी रही। कहाँ गई? गा यहाँ कहीं जाई देखी भगवती भले आ लिया के चला जाए। गरियावत ही कहीं भगवती गाड़ा जाए कान। अरे वो इतना गरियावत रही जीजा का। हाँ। तो बस हमसे होई एक पकाड़। जाए दा वैसे हइये। हाँ, जाए दा पनियंग ना आई होए पनियंग। ले, ले जा। हाँ, ले आवा ही है। ई बुढ़ौना दहिजरक नाती कान निकाले चला आए बाटे। बुढ़ौना आए है का माई हमार? हाँ, तो जब, क्या जी? आए हैं प्रताप बतावत हैं। हाँ। हाँ, घरे बेरन सेरन उचारे के त हियाँ कोपर खाए आए बाटे। हाँ, हाँ, जाए, जाए। चलो देखी तो। चलो। नौ लागत चला गए, नौबे न करिए। जयराम बाबा। जयराम, जयराम, जयराम। कब आया? आए होइ गयो 1 घंटा। ढेर दिन होइ गया, अब भी बहुत दिन पर आया है, ये जान ले। का करी बेटवा, कुछ कहत ना बनता है। आय? कुछ कहत ना बनता है, कहत है। आय, काहे, कहा बने, कहा का करे क्या? भाई जान लिया कि ये अब की खेत बारी सोचे, हमार लागत न लाग पाए। न लाग पाए? धान अबे ना लाग तो है? ए, हमार लाग गवा, 1 बीघा लाग गा हमरे। हाँ भाई, जेकरे मनई आऊ तो लागिन। मनई का, अब जौने दिने बिट्टी आई ही ना, उहे बेरनिया हवा बचा रहा है। अच्छा। उहे सबेरवा गई हो, वो न, वो उनके भौजी लगाई ही। हाँ, हियत लगाई। काहे? का हुआँ ना करती? हुआँ का बताई हम? हैं? कुछ कहत ना बनता है। केथे बरे आए हैं बाबू? चला तैयार हो। हम कतो जाब ना, अबहीं बताए देत ही। काहे का? काहे के ना जाबू? अबहीं ना जाब। और ढेर के चल्ला जी जात जिन जनवाया ही, हम बताए देत ही। देखता हो कैसे बोलती है? अरे चुप ही रहा तू फालतू। फिर हम जाब ना, चुप ही। नाहीं, तैयार हो चला। हाँ। ये नीक नीक जौन बोलता है, बहुत नीक है। का भा? ए, बहुत खराब है, हमारी बिटिया के बहुत दुखदाई दे। करत रहा ना, तब वो कचर कचर लाग रहा थी। इनका मुँहवा की चक्की आ पहले पूछा। बस दुल्हन बस, ई सोचत होबू कि तोका बोल के हम दबाए दे, तो हम दबा वाला ना भाई, ये जान ले, आज बोलब, मरे जिया पे आ जा। ओए, तो मर जा तो अपने जिए जा जा। का हमारी बिटिया के लेके जाबे का? ये तो छठिया बोए तो आ। जान ले बेटुआ, रात के फोक पाई जाए ना, तो ये जान ले तू ना, रात के इसे फोक पाई जाए, इनकी सब चला, आ कहे पनिया लेहे जाता। अब हम कहे देखी नहीं तो चला। आओ बाबा, भले आ। हाँ, हाँ, दुल्हन ठीक है। पी ले ये पनिया। कहा तई सब क्यों जात जिन जाए, सुन ले आज। का भा? रात के इसे फोक पाई जाए, ये जान ले आज हो जाए करीबन 2 महीना से इनसे हम उतना नहीं बोली। काहे का? उतना ढंग से ना बोली, इसे फाड़ काट लिए। जब उतना ना बोलते तो काले हियाँ आइन बाटे, जात जनवावे। और सुन लिया, जौन हमरे एक जनी है, कब्बो ना बोली, जब से बियाह करे, कब्बो ना। तो उनका तो बुराइयो ना करती, उनसे ज्यादा तो तू सास भा रहत है। ये जान ले कि उनसे ज्यादा तू सास भा रहत है। पानी पिया पहले, बताई, गुस्सा थूका पहले। रुक जा बेटो, पहले सुन लिया। ओए जौन अटे आज जौन बात बोल दी कि जितना दिन बोले रही, एक बात में बराबर कह दी, ये जान ले। हाँ? कहीं जा लिया के आवा, का अकेले खाई का? हाँ। सही कही। अरे उनके दया धर्म बा। सही कही एक हिसाब से। अच्छा, ई बताओ, हमका सबको बताओ, सब अकेले खाते हैं कि 10 आदमी खाते हैं मिलके? अकेले अकेले तो खाएंगे। हाँ। हैं? हाँ। सथवा तो रही हैं। हाँ, भाई, जे तो मरिया महा जे बैठे थी, का अलग अलग बैठे थी, सब एक साथ ही बैठे थी। हाँ, बैठे वो तो ठीक होइ गए, लेकिन भाई सब अकेले खाते हैं, हम तो जानी थे। दिक्कतिया तोहका का भाई, बताओ। ओका बतावा फाइनल। दिक्कत ये है हाँ। कि हमरो धान खेती बारी कुछ होए कि ना होए? बिल्कुल, काहे ना होए, काहे ना होए? साल भर खाए वाली चीज या। न खेतवा लइके आए ही, न बेरनिया लइके आए ही, वही लगौते ना ससुर पतोह, कहा तो आ नहीं किया है। कहो, हमका ई बतावा, हाँ। जौन ई हमका कहा कि तोरे खेतवा कितना बियावा होत कि तोरे बाबू रहन जब, हाँ, हाँ। ई बतिया तू ही न पूछे वाले। हमका कहे रहन पूछ ले, पूछे है, हमका का हुआ? तो हाँ, तो पूछे रहे, करे भी न के जाए, कहा बहिनी तिही बैठी बा आइए। तू जा करी आवा, बहुत मयानी है। तू बहुत टिपिर टिपिर करत है। ई बताओ अज्जा, हमका सबको को खेतवा फिर का करी बताओ, मान ले हम तू बताए कि आए। लिख देबे, हमरे नाव लिखत है। तोहरे नाव लिखिन देंगे हो। यस कहा। चुप रहते, फालतू ले, हाँ, ले लड्डू खा, सब बात छोड़ा। तू ना, बेटवा रुका, खाता है, रुका, दाई अरे दे। खाता नहीं। का खाई? ई बताओ, खेतवा के जब पूछे तो का हम बोई जोती ना कि बेची? नहीं, बोवा जोता का करे, बेच देबे भाई। और ये समझ ले, अगर ना बोवा जोता गवा, ते सब ना खाए बिना मर गए, तब खाया। तोसी क्यों कहे ना कि हमका लाइक खियावा, समझे कि नहीं? खाली तू का चाहता है बाप? चुप रह बिट्टी, का चाहता है? हम ई चाहते ही चलें अपन खेत बारी जौन आए, सवाचे जौन अटे, करें धरें, एक दूसरे के जौन अटे इज्जत सम्मान करें। ये भाग भाग नैहरे रही है, तो बतावा हम कहाँ जाई भैया, हम केकरे हियाँ जाई खाए पिए? हमार बिटिया गुड़ुई होइ जाए, रक्षाबंधन होइ जाए, तो जाए विदाई, जाई में ओढ़ना लागत, कपड़ा लागत, चर्चा बहना, गठरी मोटरी, ना तुहिन कहत है कि "आ का लेके आऊ?" छुछिन तो आए हैं, तो हम महतरिया का बांध दे, जब बांधी है, तब विदा कर। अरे तो माई धनवा इनका न लागे। फिर बेच डावत है भाई। तो चुप रहो कहते ही। बात ये है। टपर टपर करत रहत है। बेनवा रख दे, डेढ़ लागत घसोर दे। वैसे तो है ये बात है। हाँ, हमका विश्वास सुना, अब हम कहते हैं। जा बिट्टी, तू तैयार हुआ। हम भाई कतो ना जब माई कहत नहीं, अबे जाए के ना है ना, अब उहे राखी के बाद इकट्ठा ही जाब। हम जौन कहत है, ओका सुना पहले। समझ गयो? हम ढेर दिन है। हमका बुराई बदनामी नहीं चाही। राखी तक फिर गुड़िया फिर चली आऊ, राखी फिर चली आऊ। हम तो जाबे या नहीं? अरे हमारी माई बिटिया बीजा करता है। इनहु बुढ़ापा हो, घामे में चला माई। जाबे गुड़िया का नहीं? वहीं रहा का होए? गुड़िया लेके जाबे तब से बीजा करी है। जात ना है, क्यों कहा तू आया है बतावे हमका? बस माई अब ज्यादा जिन बोला, समझ गयो कि ना? ना बोला, बीजा करी। हाँ, वह हाल यह है, हर आदमी के समझे चाहिए। जैसे जान पर जाके पूछबे ना कर, कहीं जाती है, अपन मुंह बंद किहे रही है। कहाँ बोलता है, हाँ, तो बंद करे। हम देखा भैया, हम मुंह बंद के देखा, 2-3 महीने से दुल्हन से पूछ लिया, हम खुल के ना बोली, तो इतना डेराई। खुल के ना बोलते हैं, बोली बोला थी, खुल के काहे बोली हैं? खुल के बोली हैं तब तो हम उहे कह देबे हिसाबे। और जौन दू जने फालतू ना बोला करा। बेटवा, जो सुन लिया, जौन दू जने हैं, ये जान ले बेटवा, उनका फायदा करे का बहुत पसंद। हाँ। दुश्मन है, फायदा बा, ये जान ले, ऐसे आवत है, जात है, बेटवा, तो वही बताओ। हाँ, बतावत रहा। हम का कही, इनका ना जाए देत यहाँ, धान लगावे पर बा, हम कहे 2 दिन के चलिए, कहत यहाँ नहीं। कावन कहीं सदाई देबू का, तो हर सार मार सब आ। तो वो जाएंगे तो अपने घरे जाएंगे। का हम कुछ गठरी बांधे है, कहीं के सब साहू के दिन। तू सबे अब मनई के आगे किचाहिन खूब कइ लेबे, हम जानत ही ना। ऐसे तोहरे माई है ये, यहाँ किचाहिन करावत तोहरो मन है कि हमार मेहररुआ जाए तो जाए। छुअब ना, ना गोरू छुअब, ना रसोइया छुअब। कुछ जिन केहू माई, तू बैठी रहा शांति से बस, समझ गयो कि ना? हाँ, जा बिट्टी, तू तैयार हुआ, हमका ई फालतू नाटक ना चाहिए। जाते तो घर गरुआत है तुम। घर गरुआत ना है। बेटा, वही तरह हमरे घरे में अगर हमार दू लड़कियां लड़ा होते, तो इनके सबके गाला ना चला, जैसे आज बोलत आई के चाहत रहे लड़कियां। लेकिन इतना ना नहीं किरण, ऐसे सब बोल दे ना, ऐसे जान ले कि ऐसे बैठे रहिए, जान पड़े कि भाई ये नहीं। बाबा। हाँ? ये जौन तोहरे यहाँ दुई जने ना, हाँ। एक होथन मेहरा, एक होथन कठ मेहरा। ये जौन तोहरे यहाँ यहन कठ मेहरा। तो बिना मतलब का बोला थे रे। नहीं बेटवा, सही कहा था। सही कहा था। कौनो चीज की सीमा हो तो मेहरम नहीं न कथम नहीं काज जौन कया का कया। कठ मेहरा। हाँ, हाँ, वो है। ला, पानी पिए, पानी, पनिया पीबे? हाँ, लाओ पानी पी। ऐसे बोल जंधारा। अरे तो पनिया कब के रखा है, माछी लड्डू। मुंह में डाल देबू? अरे हम कहे मतलब ना देखात हो। ना देखात हो, आन्हर रहा तू। फालतू हर जगह मजाक मत कर। हवाई हाथ मुँह से। नहीं, रुक जा। लड्डू है का हो? या देखा है, देखात ना रहा हुआ, हम कहे, हाँ, लड्डू है यार। हाँ, ठीक है। ललकवा यार। बस एक कट खाबे कर। खाते आना है। एक खा ले, खा ले भैया, खा एक, खा ले। हम खाता है रही। हैं? खा ला, तोहरे बिना आया है। अच्छा। जड़ देख। हाँ, अभी एक खा ले ले नहीं। बाबा, पानी हाँ, पानी पिए। बाबा, आराम से लिया जा, कौनो दिक्कत ना, समझा? हम जानी थे बिटिया अपने घरे, पतोह अपने घरे। समझी? चल, बहुत सही है, और का? क्या बोल? फोन आए बा। अच्छा। हेलो। जय राम। जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया है भैया, और? ठीक है, कहाँ थे? भेजे ना यार बुआ के यार। अरे भेजे का बताई भैया, हमरे घरे में खुदे मच मच एकदम मची है, ज्ञान ला एकदम जीव कंटाल गया है। अरे का भा, बताओ क्या? कुछ ना का भा का, फोने पे सब सही न लागे। काम करा जानता है, तू खुदे चला गया, माई जौन यहाँ हमरे ना उनसे कहबत, तू कहबत बात बन जे, बाकी भाई यहाँ बस भेजे के मतलब आ दिक्कत होई जे। अरे यार, ये सब ना नहीं लगता। कहे रहे ना यार कि जौन अटे भेजवा दे, भेजवा कहे दे, रहन, सब ठीक है, लेकिन अब वहीं दूसर सिचुएशन हुई गया है ना। तो काम करा भैया, जानता है? हाँ, बतावा करब। अबहीं तो ना, हम सवेरे, हम खूब तड़के न उबे। हाँ, सवेरे ना आई जाबे, तोहरे आए से कुछ अलग फर्क रहे। हाँ। हाँ, नहीं, माई जनता यहाँ तनिक बहाना वहीं पइहे तो और हिम जान ले। हाँ, हाँ। जान ले घी में आग डाई जाती है फिर। हेलो? हाँ भैया। बाबा, हाँ। चला खाई लिया खानवा। ना, ये भाई ना जानता है? पानी पत्ता कर लिया। हाँ, ले बतिया ले। दे। हेलो। नमस्ते बुआ। खुश रहो। ठीक है, का बा बुआ, और है का बात क्या है? कुछ ना, इनका एक ही बिटिया बा, बूढ़ा गया था, हम भैया आई न पाओ, जानता है? अरे, उनसे का मतलब आज? कुछ ना, मार के चाहिन करे हैं बूढ़ा हमरे। हाँ। हाँ, हाँ, कहत रही कहाँ जाबू, ये भाव, बहुत उल्टा सीधा बोल ए रहे। मुदा तू, तो का सब ए मुदा। काहे बुराई बताओ तो ई भी नहीं जाना। अरे हम कहते फुफ्फा हैं का? फुफ्फा तोहरे और नहीं कहा। थोड़ा जो मैं कौन सी का मतलब? ए भैया मनोज। राम राम। राम राम, कहत है। हाँ। तू सवेरे चला आया, जाना? हाँ, हाँ। हाँ, तू आ भैया, हम अबहीं पहुँचावे आई, या हम उकरी तो हम माई हमरे जानता है ना, तनी तनी बातें मुकर जाती। ठीक है, लेकिन देखा भाई, यो बहुत काम बा है। अरे हम कहत है तू सबेरवा चला आया, 1 घंटा में लिया चला जा भैया। हम अबहीं अपनी तरफ भेज दी, जान ले हमार खोपड़ी नोच उठे। अबे तू ना जानते हमरे घरे के रीत रिवाज। चलो, मैं तीनों भाई पहुँचावे जा रहे हैं। हाँ ठीक है भैया, ले रे रख। राम राम। नहु आवत है का? हाँ, हमरे भतीज हैं। अच्छा। सारे के लड़कियां हैं। अच्छा, अच्छा। वो तो का पूजा खानवा का खाइए, खाइए। नहीं, अबहीं ना। सार हमरे पूजा सुनवैया है, वह आ इनका लिया जा, कहते हैं, वह आ, तब वो हमरे माई बाबा, खायो ना रहा, कहा? नहीं, पानी पी लिया, बच्चा भाई कुछ ना खाबे, बस ये हम सोचे तई तैयार हो, फिर चली। का भा तैयार हो गया, हाँ? हाँ, हो गया, हो गया। जा, कह जा, मैं फिर मगज मारी ना पावे। ये जान ले तैयार हो, चली जाए बेटवा, ये जान ले कि बस वही हमको खुशी है। नहीं, हमरे बड़का ना जनी जी है, नहीं दिया घर जा। सही। भाई, ये लाओ, लाई ली। ले, हे ही चला। बाबा, अब लेहड़रवा ना बहुत्या। के रखा हुआ बच्चा, अब जानता हो तो ना, अब नहीं रही। हाँ, सही, और मचाना बनाए रहे हैं। तब ताकत रही से दौड़ के झपट के ऐसे डांट दी, छेड़ी बोकड़ी गोरू वो जौन अटे लील उल का हमका देख के भाग। चलो लिया जाबे। फालतू ना बोले चाही। आय? बस आ गए सब, चला। बाबा, तैयार हो। हाँ, ठीक। रहता ना हो यार। नहीं, नहीं, अब जौन अटे न जाब तो गड़बड़ा गया, जाने। चल आवा, चल। बाबा। हाँ। अरे मारी माई, अपने करमवा के फटरी जनना। अरे मारी माई, जतनी के बियाह के फायदा ही ज्यादा है जावा। ओमे का तो करई माई बहुत धूल रवा। चुप रहा, बिट्टी, रोवा जिन। धरा धरा बजारी पी पावई मारी माई। चली बाजा भाई मोरी भौजी। मुड़ी के कबहूँ नहीं, भाई मोरी भौजी। सब आए जाए, देखा अपने घरे, देखा अपन घर, अपने घर। हाँ। धरा धरा बजरी पिसावत ही बिटिया से हमरी ये। कहत चक्की न जाए ही पीसेंगे। माई। सही रहे, शरीर होती सही रहा। शरीर फुर्त रहे, सही है। ओकरे बाद जाति समय का कारण न करे। तब या माई इतना फिट यहाँ है। और का? चुप रहा। बाबा। ओथा का गुड़ुई उड़ी के अउबे लिया आए, और अइहे अब एनहु प्रतापो भेज देबे, और का कहा थी जौन आटे तू परेशान जिन हुआ, और रक्षाबंधनो जौन ते चली आऊ। देखा बिट्टी, अपने घरे रहे के चाहिए, आपन घर आपन घर होत है, समझू? रोवा जिन, पूछत जात है तोका, ये तो है ना, क्यों पूछत ना है ना। नाही बस हम हवे यही, क्या खांसी खुशी से जा। चला बाबा। हाँ। चाहे तू खाया, जिन खाया, लेकिन बजरी भी पिसाया। अरे भाई, वो तो ठीक आटा, लेकिन हम तो ये कहबे कि अब वह आटा देख ला, आवाज कितना देखा, एकदम चांट ये चला ठीक है बाबा। सबके खुशी होए, गए है माँ जी बिटिया, सबके छाती जुड़ाए गए। अब ले, एक टाठी बजाए, दो टाठी खाए में है। का भा? हाँ? बिना मन का हमार बिटिया गए है। चला जाए, जा जान लग गरम। केहू अपने मन से जात है का? सबसे ज्यादा तो एका खाली रहे। अरे, उहे हाँ, हमार बिटिया रोवत रही तो कहत ना जना झूलना पर गावत यहाँ। ऐसे न, हम जौन सुने ही, हमका तो ऐसे लागे, इस तरह रोत हम तो ना देखे। आए तोहरू में है। जाए देते माई, ओकर बात तू का लेत हूँ? जानत क्या हो तो वैसे में सब दिन का है। लीपे कह जा तोहका दुई परानी का। अबे जवान भा इनका कुछ बुद्धि चाहिए। आज के बाद बोले न, मारब कनबोर लाल हो जाए तोहका के। बता दे। का हम गलत बोले? बिना मतलब के तै बोलत रहत है। आ गरियावत रही अपने बुढ़ऊ का कि भगवती गाड़ा का करे आया है। वह सब अब बोल देत मायू खराब लागे ना। लोग ना अपने उनका मालिक का अपने गरियावत रही। हाँ, मार। तुहूँ जब दुख देबे मेहरारू का, तो तुहूँ गरियावा जाबे। कौन दुख देता हो? तो बाहर रहत है। बाहर से सुख मिलत है। कौन फोनवा दुख देता है? हम कहत ही बहस करे के जरूरत ही ना, ना। हम केतनो बताउब समझाउब, माई ई बतावा, हम कहत ही उनके घरा बना रहे तिहू पूछी जइहें, उनके घरा न बना रहे तुहू न पूछी जइहें। का वो अकेली यहाँ का जे खात यहाँ, पहिरत यहाँ, बिटिया के सह जिन द्या, बिटिया के सह जिन द्या, हम सीधा जानी था। हमारे बिटिया तो हम सह दे, बिटिया बेटवा एक रकम होत। हाँ, एक रकम होत है, लेकिन माने माने होत, ए तरह ना होत है, तो समझ का गए भाई ना? दुख पड़े तो हमका नीक ना लागे। ना, फुफ्फा ही बिना हियाँ ना रहत हैं, शहर में रहत हैं, लगती न हो इनके मारा। चल, ठीक। तू जा लगाया वा।